तो चाय बनवाई लाओ दुइ ठोरे। अच्छा, जाई। हाँ, चाय बनवाई लाओ। रख दो, रख दो, रख दो। अरे, ऊपर रख दोगे यार। अब वहीं का, वहीं का कहा था, रख दो, रख दो। अरे, थोड़ी दूर पर रखो। अच्छा, अच्छा। अरे, इतना भी दूर नहीं रखने को कह रहे हैं, यहाँ पास में थोड़ा नजदीक रखो। क्या? चलो, ऐसे रखो, होता। अरे? आहा। रख दो, रख दो। डॉक्टर साहब। हाँ। डॉक्टर साहब। हाँ। अरे, अब देखो इनका दवाई ठीक ठाक करो, फोड़ा में देखो का है। तनिक हम सब चाह पानी पी के आई थे, तनिक देखो भालो। ठीक है, जाइए। हाँ, चाह पानी पी के आई थे। चलो काका। देखो डॉक्टर साहब, बेटा तनी। ये कितना बदबू मार रहा है, इसमें कीड़े पड़ गए हैं। देख लियो तनी। ये बहुत, बहुत दिन से ही प्यास। कोढ़ियाई तो नाहीं का? कोढ़ियाई नाहीं रहा है डॉक्टर साहब। हाँ। हाँ। ई फुरिया होइ रहा है। ये देखो इतना बड़ा फोड़ा हम पहली बार देखे। अरे ऊपर, ओ, कंपाउंडर, कंपाउंडर। अरे देखी तो कंपाउंडर। अरे चाय बनवा ली दवाई। अरे तू चाय छोड़, खूंटा लेके आओ जल्दी। अरे कंपाउंडर। अरे, ये लो। पीछे। बस, बस। तो ये खूंटा काहे डारत हो? ये दवाई यार। ये कौन दवाई हो? ये के दवाई यार, हम जानी थे ना, तू न जानती हो वही। ये पहली बार में दवाई हम देखा है। अरे, ये दवाई है। डॉक्टर साहब, अब आगे ना अगर पाई थे हम। हाँ, तो ना गए पे हो, यही तो परेशान किया रहे, हुआँ तक गिरा ले हमें। तो इधर देखो। ये कई दिन से है? डॉक्टर साहब, ये 10-12 साल से है। भाई, इतना बदबू मार रहा है, इतना बड़ा फोड़ा है आज हाँ, तक तो हमने ये देखा पहिलवा नहीं। अतना बड़ा के रहा। हाँ। तो धीरे धीरे जस हमार उमर बाढ़त गए, वैसे ही बड़ा होते चला बा। तब भाई अत्ता बड़ा भा है। देख लियो, लेकिन आराम से देखो। हाँ, बिल्कुल आराम से, तू बैठ रहा चुप है। अरे दादा, बहुत पिरात है डॉक्टर साहब। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। ऐसा करो, जो चाय पिए गया रहा, उनका बुलाए के लाओ जल्दी, जल्दी जाओ। जाओ बुलाए लाओ, तो उनके संगे खाना के तो ठीक रही। बस। और अटल आ गया डॉक्टर साहब। मैं डर लागत है। हाँ, डर तो लगता है। डॉक्टर साहब आइए। बैठो कंपाउंडर। सुग्गू काका, का होइगा? अरे भैया, टूटत है। अरे तो रहम दिल करो, ठीक होइ जाई। ठीक होइ जाई? हाँ, चिरिहैं तब ठीक होई। अरे इनको समझाओ यार, इसको देखना पड़ेगा। चिरिहैं, देखिहैं, कीड़ा निकरिहैं, तब ठीक होई। अच्छा, ठीक होई। हाँ, अब ठीक होइ जाई। ऐसा करो, तुम दोनों पहले इसको पकड़ो, ये हमको देखने नहीं दे रहा है। अब इसमें देखेंगे तभी तो पता चलेगा। ये इतना बड़ा फोड़ा आज तक हमने देखा नहीं, क्या पता इसमें सड़न पैदा हो गई हो तो। ठीक है, पकड़ो इनको। ठीक है, पकड़ी थे काका कहीं है। पकड़ो, इधर से पकड़ो, ये यहाँ से खूब झिटका मारता है, अभी देखा था हमने। पकड़े हम जकड़ी के। ओ, कलो ना टूटो, ना टूटो। बस, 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 आराम। पकड़ के रखो। हाँ, पकड़े हम। अरे बाप रे। बस, बस, आराम से रहो। जैसे ही छुआवत। अरे बस, ठीक हो जाइए, आराम रहो। जैसे ही छुआवत अरे, बस, ठीक हो जाइए, ठीक हो जाइए। हाँ। देखो कितना सड़ा हुआ है, देखो। बहुत सड़ा है। अरे बाप! अरे, अरे, डॉक्टर साहब हो। पकड़ के पकड़ो। अब तो हाँ। डॉक्टर साहब, काका हमरे छटपटात बहुत हैं, इका झट से खत्म करे वाला दवाई करो। देखो भाई, ऑपरेशन होगा इसका। तो सुन्न कैसे देती हो? यहाँ सुन्न नहीं होता है, सीधा ऑपरेशन। तो बहुत पिराई डॉक्टर। हे भैया, चीर फाड़ सुनो, डॉक्टर है। बहुत पिराई, कादन टुन्न नाई होत है। तो चिरो सुन्न हो जाई। हाँ। हाँ। तो फिर पकड़ के रखे के पड़ी। बिल्कुल। बिल्कुल ढंग से पकड़ो। और सुन्न होत ना है, सीधे चीर फाड़ होई। बस, बस। हमार नाम सुने ना है, झट चीर फाड़ वाले। हाँ, बस ठीक है। पकड़ के रखो। पकड़ के रखा। काका हो, हाँ। मुँह घुमाए लियो बाहर। इधर। हाँ, सामानवा न देखो। कंपाउंडर? हाँ, डॉक्टर साहब। इसको पीछे से पकड़ो, ये कूदता बहुत है। जल्दी पकड़ो। काका, सुग्गू काका। हाँ भैया। मुँह घुमाए लियो बाहर, डॉक्टर स्टार्ट करे जात। हाँ, मुँह घुमाइए इनका। तो देखे रहो भैया, मुँह तो घुमा लीन है, लेकिन के जो आराम से टनी है। डॉक्टर तो टिहिन नहीं है, टिहिन रही डॉक्टर, आप भाई धीरे जात हैं। देखे रहो, बहुत अंड बंड ना करे तो। नहीं, नहीं, देखे हैं। अरे दादा रे! अरे, पकड़ो, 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 कस के पकड़ो। एक आदमी को नहीं पकड़ सकते हो यार तुम लोग। कस के पकड़ो, कस के पकड़ो, इसको छोड़ना नहीं है। ए, काका कहे आप जान पाएन। अरे, बड़ा जोर लगा। हाँ। बहुत पिरात है भैया। एक आदमी को तुम लोग नहीं रोक पाओ तो बताइए। बस। खूब कस के पकड़े रहो आप। हाँ, पकड़े हैं, उधर ना पावे, पूरा चीरे खाई का। पकड़। अरे दादा। पकड़ो, पकड़ो, कस के पकड़ो। इतने दुबले पतले आदमी को नहीं पकड़ पा रहे, तीन तीन लोग लगे हुए हो यार। हाँ, पकड़ो जकड़ के। हैं? कस के पकड़ो। ओ, राजू, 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 अब ना लगाओ हाथ। अच्छा, रहा दो। पकड़ के रखो, पकड़ के रखो उसको। हाँ, पकड़। काका हो, मुँह बाहर घुमाओ। तो ये देख लियो, काटा है। ए, मुँह घुमाइए इनका। हाँ, मुँह घुमाए रहो, जने पिराए कम। अरे बाप। अरे, पकड़ के रखो। पकड़े हैं कस के। हाँ। अरे, पकड़ो, कस के पकड़ो। फिर हाँ, अब की गए थे। पकड़ के रखो यार। निटात है भैया। देखिए, कितने कीड़े हैं। काका, सब साफ करता है। साफ करते हैं। अरे, बड़े बड़े कीड़ा हैं। देखिए, कितने कीड़े हैं इसमें। कतना गंधान। पकड़ो इनको। अब फिर गए। काका, मुँह घुमाए रहे हो। अरे, अरे, पकड़ो इसको। अरे, कस के पकड़ो दादा। हाँ? अगर दवाई करवाना है तो इनको टाइट करके पकड़ो, क्योंकि तुम लोग कहाँ कहाँ गिरते हो। अरे, बड़ा जोर लगाए थे। बताइए। होइगा, होइगा। पकड़ो, पकड़ो। अरे, बात बता। अब रहा जो। काका हो, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। नहीं, सुनो, सुनो भाई, दूर से भाई, सुनो। हाँ, ये दादा बहुत पिरात है, अब रहा जो ऐसे, ऐसे रहा जो, अब ना नहीं डरो। बस, बस, तसल्ली रखो, ठीक हो गई अब। हाँ। बस, अब ठीक हो गया, अब ना पिराई, अब ना पिराई। अरे दादा रे। बस, बस। हाँ, लियो। हाँ। कस के साफ करो। हाँ, निकल गया। निकल गया। निकल गया, देखो। बस, अब मलहम पट्टी हो गई। हाँ, ठिकान है। ओहो। अरे डॉक्टर। दादा, ए भैया, भाई, भैया, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। होइगा। ये बहुत पिरान। बस, अब यही पर पट्टी कर दो। पकड़ो इसको। ओ, इता नोटत है, दादा रे। बाबा, नोचो ना भाई, अब आप ठीक हो जाइए। अरे, पकड़ो इसको। जल्दी पकड़ो, जल्दी, जल्दी। हाँ, बस, हाँ। बस, बस। अरे दादा। डॉक्टर साहब हो, काका हमरे चिल्लात बहुत है, सुग्गू काका हमरे। हाँ, अभी का यह में काम करो, फट से खतम होए। हाँ। नहीं, काका हमरे बेहोश हो जी हैं अब। हाँ। अरे भैया, गर्मी बहुत लाग गया है। हाँ, गर्मी बहुत लाग गई, लो, हाँक दी बिया। अरे दादा रे, अरे दादा रे, ओ, अरे। बस। हाँ। बस, ठीक आएगा। बस, बस, शांत रखो, बस। दादा, बस। भैया रे, बहुत पिरात है अब। कंपाउंडर, इधर आइए। अरे दादा। ऐसा करो, पहले पट्टी लेके आओ, वो मलहम वाली लेके आओ, मलहम पट्टी लेके आओ, जल्दी लेके आओ। अरे राम, यो आप कोनो मेर अंड बंड ना टरे भैया। आए। बस अब मलहम बांधे यार। या। ई तो बहुत लागत है, टाउन में लगा दीन। तो टाटल थो तू दूध ने दादा। बस, बस, बस। पकड़ के रखो। नहीं होगा, नहीं होगा। पकड़ के रखो। ठीक होगा, ठीक होगा। काका बहुत छटपटाने हैं। नहीं, डॉक्टर जल्दी कह रहा हो। हाँ, बस ठीक होगा। नोटत है। अरे, ई टाल आई नहीं। बस, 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 ठीक हो गई। या। लियो। अच्छा, आप ठंडान तो भैया। हाँ। अब तो ठंडान कुछ आराम पड़ा। आराम हुआ? चलो, ले चलो हमका। अरे, पैसवा के देई? चलो, पकड़ो, बताई। काका, पकड़ो, उठाओ, काका कहे, उठाओ। ए! हाँ, उठाओ, बताई। अरे, पैसवा, पैसवा। डॉक्टर? हाँ? बैठा बताई ना भैया ये। कहाँ बताई ना? तब चाहे बैठा मांगत है। अरे, कहा ना रहा, लेकिन पैसवा दीन जात है जब सुई दवाई होत है तब। तब तुहे बतावे रही कि पैसा लेबे हम, तो हम लोग पैसा लेके आवा डाट। भैया पैसा लाए हो? कहाँ लाए हैं हम? तब? अब चलो, चलो, भाई, अब चलो। चलो, बाद में आइबे, बत्ती बजवाओ तो ले ली। भाई बोहनी खराब भैया। भाई बोहनी खराब।